भैया मर गई, रंगवा से भर गईनी, डबल मरद के बैगन। फेरा में पड़ गईनी। गाइस, चैनल डिलीट करें। डिसलाइक कर नया चैनल बनाएं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। भैया रे नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। बैगन। भैया रे, हमरे न्यू ब्लॉग में आप सबके एक बार फिर से स्वागत है। और ई वाला ब्लॉग होए वाला बा बैगन। कुछ ज्यादा खास। अच्छा। अगर आप सब वीडियो में शुरू से लेकर अंत तक बना रही तो वीडियो में मजा पाई। अगर वीडियो में आप सब अबे साले। हट गए हैं तो आशा करता है कि आप सब अच्छे मजा पाई। तो गाइस, चैनल पे हमारे जो लोग नए हैं, तो सब्सक्राइब करिए, वीडियो लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, एक बोरा भर सारे की अच्छा। गाड़ी लेके आई, कमेंट वाला बोरा लाद के लेके चाहिए अपने घर तक। अच्छा। मोटू के सीन लगी है। ओकरे बाद बैगन। जाओ, पानी ले जावे ने। या सीन लागे नहीं चलता है। पीछे पीछे ऊ जाए। या देखें। पानी। फिर का रे? निरहू कैमरा चलावत हैं। अच्छा। मोटू सीन करते हैं, सर जी बतावत हैं। अच्छा। चलो, ये मैटर है। बैगन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का तई भौजी? सुन दो ना। अरे सुनो तही, बोलबा तो। का तई? बैगन। चल, सुबह जाए। अरे बर्तनों मारे के बाद अभी तक कभी सोई कि मतलब बिना माजे चल कर। अरे जा, चला सोवा जाए, तो माल ला काम आई तो रोज लगा रहे। तो आई कहा तो जब मूड बने चला सोई, चला अब 5 मिनट में। बर्तनों माज ले तब चली आराम से सोई। बैगन। अरे भौजी, तू बताओ, बर्तन में, बर्तन में। कहत ही? हो जाए तो? कुछ ना हो कहा। बैगन। बर्तन में धोई नहीं, आराम से चली तब सोई। अच्छा। जितना देर सोत बने, ठीक है? ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है। हाँ, दिन रतिया सोवत हा तब। ल्या, दिन रतिया सोवत हा तब। बैगन। दिन रतिया में मजा ना आया, जवन मजा दुपहरिया में भौजी समझत ना आया। अच्छा। अरे तो राजू, बहुत कुछ कहा रे, तू समझता काहे नहीं कोनो चीज ये हमारे पति के मानो ना रखी, तब माज ओज ले, तब चल जाए। माज ले, माज ले, बोलबा जे धोए क्या बर्तन, हाँ? नहीं, तू रहा, तू बैठा रहा, बस ऐसे हमारे लगा। अरे टेंशन जिन ले भौजी। काम करता हूँ। बैगन। हम बैठा रहा वैसे। हमका देखत बने? बैगन। ना देखत बने ना? बैगन। अरे तो हम धोए ही। अच्छा, हाँ, लेकिन चम्मच में डाला देगा। हाँ। समझ रहे हो ना? फिर ये चम्मच भाई हमका लागत बा। तो तोहार मन ही है धो। हे भगवान, क्या जुल्म है। एक बात बताई? हाँ। बैगन। लेकिन तू खूब मस्त लागत। अच्छा। हाँ। हमका नीक लागत बहुते। अरे, रोज से ज्यादा लेकिन तू आज जमा था। तू अपने भाई से ज्यादा नीक लागत हमके। हाँ? हाँ। भाई से ज्यादा नीक लागत थी? बैगन। यार, राजिया। अच्छा। अरे, भैया के मारा, भैया के बात दूसर है। भौजी, हाँ? एक बात कही? बैगन। चला सो भाई। अरे रुका रहा, पहले बर्तन धो ले, फिर हम आके पानी। अच्छा। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। पीछे देखो, पीछे। ये फंस गया सीएम। ये भौजी, एक बात कही? वो का कहत ना? समझ रहे हो आप? बैगन। जानता हूँ। हाँ, बोलता राजू, कुछ बोलबो करता, अगलो की बात है। ना जानता हूँ। भौजी, कहूँ भैया बैगन। दूसर भौजी ना पटा लेना हूँ। अबे साले। कहूँ पटा ली भौजी, बताओ, बताओ, तो समझ लो भाई पटावे खातिर। बैगन। हाँ, कहूँ ना हमसे। अबे साले। एकर मतलब गड़बड़। बैगन। भैया का अंदर? तोका ना कहते, तू तो एकदम फ्रेश, एक नंबर के। बैगन। कोनो कमी ना नहीं अंदर, समझा? इतने दिन बुराई करा। अरे, तुम्हें तो कहा था वो, हैं? अरे, तो लड़की पटाई है? अरे, काहे को मनाई होय? मनाई है, लेकिन पटाई ना पाई, उनकर बुद्धि ना मतलब पटावे के। हाँ। हाँ। तो का तब कैसे पटाई हो? अरे, हमको पता है का, हम ही लोग के चली आए कि पट के। अच्छा, मतलब भैया के ऊपर लाइन तू दियो है? अच्छा। वो तब कहा थी भौजी? हाँ। चला तो सोआ जाए का, देखा मारा कहीं। एक बर्तन में पकड़ा, धोई के लेहे चली, अब आराम से चली, सोई के, ठीक है? भौजी एक बात कही? कही? बुरा जिन मान। बैगन। बिल्कुल ना बुरा माने। देखा, दोपहरिया है ये। अच्छा। कई बजत है ना, मोबाइल चला ना, टाइम तो बता दे। कहाँ चली रे? कहाँ? अरे रुक, पहले हमार बतिया सुनो, सोबे चलबे करबे। दोपहरिया है, अगर शरीरिया रहे बनी, बैगन। तो कुछ नहीं बामन जनी। अच्छा। एक काम करा, एक बात कही? हाँ। चल सो जाए। चला। चला। तुका वहीं आओ। अरे, अरे, चलिए, चलिए। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। वीडियो ना रखे पर डिलीट कर देने हैं। कौन वीडियो हो? वो है मोटू भौजी वाला। अबे हो यार। बा? अब यार हमरा कब भेज देता? बैगन। तोरा का काम? अरे यार, आज रख। समझ रहे हो? ओहो यार, गलत काम है यार। बैगन। अरे यार, गलत काम का हुआ है? जब देवर भौजाई हो, उसमें कैसे करना, कैसे ठीक है? बैगन। ओ यार, ये गलत काम है, इसके ऊपर करना चाहिए, जा हटावा। आवा, चला। अरे, डिलीट कर देता है यार, हम ज्यादा। चलता है रे, देखा तो पास वीडियो आ रहे हैं ना, दोस्त आना भी कर दोस्ती में। बैगन। यार, डिलीट कर दे यार, जा। हाँ, ये समझा करा, चला, चला, आज चला, फिर कुछ डिलीट कर दिया बस। आज बात पक्का डिलीट हो। हाँ, हाँ, चला। बैगन। कर दे डिलीट। हाँ, हाँ, कर दे, हाँ। दोस्त है यार। जब गद्दारी वाला काम है यार। आवा चला यार, आवा। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। डिलीट करा, करा डिलीट। कई के देखा डिलीट, आतंक हो गया है। आतंक ना, कटहर हो गया, तोर भाई लगे भेज कितना बार तंग करवा। अबे साले।